जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गले वलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमड् तनोतु न शिव शिवम् जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्नलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरि विराजमानमूर्धनी धगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतीक्षणं मम धराधरीन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरा बंदु स्फुरद्दिघण्टसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षदोरणि निरुद्धरुद्धरापदि निरुद्धरुद्धरापदी मनु विनोदमे तु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गळ स्फुरत्वणामणि प्रभा कदम्बकुङ्कुमद्रव मदान्दसिन्दुरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरे मेदुरे मनोविनोदमद्भुतम् बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचनप्रभृत्यशेषलैकशेखरा प्रसूनधूलिधोरणि विदुसराङ्घ्रिपीतभूः भुजङ्गराजमालयानि जायताम् चकोरबन्धुशेखरा ललाट चत्वरज्वला धनञ्जय स्फुलिङ्गबा निपीतपञ्चसायकं न मन्नलिम्पनायकम् सुधामयूकलेखया विराजमानशेखरं महाकपाली।

कुहु निशीतिनीतमप्रबन्धबद्धकन्धरा निलिम्प निर्जरीधरास्तनूत्कृत्तिसिन्दुरा कलानिधानबन्धुर श्रियं जगत्तुरन्धरा प्रफुल्ल नीलपङ्कज रुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्चिदान्तकच्चिदम् तमन्तकच्छिदं भजे अकर्व सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाहमाधुरि विजृम्बण मधुव्रतम् स्मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् मखान्तकम् गजान्तकान्दकान्तकं तमन्तकान्तकम्बजी जयत्वदब्रविभ्रमद्भ्रमद्भुजङ्गमश्वसद्विनिर्गमत्क्रमस्फुरत् करालफालहव्यवाद् धिमि धिमि धिमिध्वनृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमाप्रवर्तितः प्रचण्डताण्डवः शिवः दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोगरिष्टरत्नलोस्तयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समःप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्जरी निकुञ्जकूटरीवसन्विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्तमञ्जलिम् वहन् विलोललोललोचनो ललामफालग्नकशिवेति ला मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेवमुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् रुवन्नरु विशुद्धिमेति सन्ततम् हरिगुरौ सुभक्तिमाशु याति नान्यता गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः ॐ नमः शिवाय